ये तो अबे जियत हैं। मर चुका है नहीं। ये हमरे गाँव का लवंडा है, कुल होली तैयारी करते, होली तैयारी करवाते रहे, हम करते रहे। माने इनकर आत्मा तो मर चुका है ना, हमारी आत्मा होगा ना लागे। तैयारी करा, तैयारी, नहीं जो फूके ताप तैयारी। मरी गया बुढ़वा बुढ़ैया में, बुढ़ैया में बड़ी मजा आए तेरहिया में। मरी गया बुढ़वा बुढ़ैया में। पागल ओगल ना हो गया का? आलू दम मसाला कम, भौजी नाचे छमाछम। आलू दम मसाला कम, भौजी नाचे छमाछम, हे छमाछम, हे छमाछम। इतना अच्छा गाना है, लेकिन मुझे पूरा गाना आता ही नहीं। आता तो मैं पूरा ही गाना गा लेती। वैसे भी आज आलू दम बनाऊंगी, खूब तड़का मार के और पेट भर के खाऊंगी। रोज रोज सूखा लहसुन डाल डाल के, डाल डाल के एकदम सूखी हो गई हूँ। आज हरा धनिया डालूंगी और फिर हरी भरी हो जाऊंगी। हाँ, आलू दम मसाला कम, भौजी नाचे छमाछम। आलू दम मसाला कम, भौजी नाचे छमाछम, हे छमाछम। यार, कितना प्यारा गाना है। भाभी। हेलो। हाँ भाभी, पालागी। हाँ पम्मी, खुश रहा। और बतावा, कैसे हो वो? मैं ठीक हूँ भाभी, आप कैसे हैं? हम और ठीक है। और सब कैसे हैं उधर? यहाँ पे भी भाभी सब मस्त है। हे पम्मी, हमारे के काम कइ देबू? हाँ भाभी, बताइए, कौन सा काम? हम बताई ना, हमरे मम्मी के तबीयत बहुत खराब बा और फोन कई कई बुलावत हन कि एक दिन बिदा चली आवा, हमें देखी जा, घर केहू ना बाटे बाबू के देखभाल करे खातिर, तू चली आवा ना, बस एक दो दिन के बाद हम चली आए। अरे तो भाभी, आप ऐसे गिड़गिड़ा क्यों रहे हैं? मैं आ जाऊंगी, आप टेंशन मत लीजिए। ठीक बाटे, लेकिन नंदोई जी बुरा त ना मनिहैं? वो काहे नहीं बुरा मानेंगे? नैहर जाने वाली बात पे तो उनको पूरा खून खौल उठता है। मैं अगर पूछूंगी कि "ए जी, मुझे नैहर जाना है, वो भाभी जी की मम्मी का तबीयत खराब है, भाभी अपने नैहर जाएंगे, तो मुझे भी जाना है," वो तो तुरंत बोलेंगे, "नहीं, नहीं जाना है, तुम नहीं जाओगे, ये वो।" उनका तबीयत खराब है तो मेरा भी तबीयत खराब कर देंगे। तुम टेंशन मत लो भाभी, वो ना मैं उनको उल्लू बना के आ जाऊंगी। हाँ, झूठ मूठ बोल दूंगी कि पापा का तबीयत खराब है, अभी मरने ही वाले हैं। हाँ, वो भाभी, मैं क्या बोल रही थी ना, आप वहाँ से किसी को ना भेज दीजिए गाड़ी से। अच्छा ठीक है, तब भेज दे केहू के? हाँ, हाँ भाभी, भेज दीजिए आप। मैं इनके साथ झगड़ा वगैरह करके, तब तक वो अभी आ जाएंगे, मैं चली जाऊंगी, आप टेंशन मत लीजिए। हाँ ठीक बा, चला देखी, देखी के जात हो ना, भेज देते हैं। हाँ, हाँ भाभी, ठीक है, पालागी। हाँ, अब वो आएंगे, मैं उनको बोलूंगी कि मेरे पापा का तबीयत खराब है। जब भी मेरे पापा के बारे में सुनते हैं, उनको पूरा खून खौल जाते हैं, वो तो तुरंत ही मुझसे झगड़ा कर लेंगे। और झगड़ा करते, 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 करते उस टाइम पे वो भी आ जाएंगे, जिसको भी भेजेंगे। हाँ, मैं चली जाऊंगी। एक काम करती हूँ, फट से आलू दम बना लेती हूँ। गई है लहसुन खोटे, लहसुन खोट के लिए ही आलू दम बनाई, तब पेटे में जाए। जवन पगलेट औरत बाई, हम कहते सबेरवा जब खनवा बनावत है, तो ई लागे चाप के बढ़ाए दे के चाहे, दाल बढ़ाए दे, रोटी बढ़ाए दे, सब्जी बढ़ाए दे, नाहीं तो गिन के बनाई, तीन रोटी अपना बदे, तीन रोटी हम्मे बदे। अब भूख लागत फिर झंखा कि तो तुरंत खाना बनाई। अब भूख लगी बा त गए हैं आलू दम बनावे बदे, लहसुन खोटे 4 घंटा। पगलेट का जनी के यहाँ के दुनियन के मेहरारू हैं, चाप के बढ़ाए के बनाए देत हैं, दिन भर लड़किया खात हैं, सियान खात हैं, दिन भर एक छुट्टी, सुबेरे बनत है, फिर संझा बनत है। अब ये एक दिन बनाए तनकी से लील लें, एकरे बाद कुछ मैगी आएगी, कुछ का आएगी, का आए, का ना आएगी। मसाला कम, आलू दम, मसाला कम, भौजी नाचे चमाचम। मैं लागत पागल। थोड़ा बहुत एकर दिमाग क्रैक जरूर है। अगर क्रैक न रहत है ना, तब एकर हरकत ऐसे रहबे न करत। सुनत है रे? ए पम्मिया! आलू दम मसाला कम, भौजी नाचे चमाचम। ए, सुन त के एक बुद्धि बतावत है हम। क्या हुआ? ऐसा ना हो, आज तो होइगे, बिहान जब तक खाना बनइबे न, जवन रोटिया गिन के बनावत है, तीन रोटी अपना बदे, तीन रोटी हमें बदे न, अब गिन के जिन बनावा कर, चाप के आटा साना कर 2 किलो ले, खूब चौचक बनाए देवा कर, 10-15 रोटी बनाए देबे, त सुबेरे छोड़, दोपहरवा और संझा तीनों टाइम एक के दिन बनाए के बाद खाए लेब हम। ये सब छोड़ो ना, वो मैं क्या बोल रही थी, मेरे बाबूजी सीरियस है बहुत ज्यादा, उनको बीमार है। भाभी कॉल करके मुझे बता रहे थे, मुझे जाना है वहाँ पे, चलिए ना, लेके चलिए। माने तोर बाबू बीमार है? बहुत ज्यादा बीमार है, मुझे लगता है बचेंगे भी नहीं, मुझे देखना है। अइसन हो, अपने बाबू के, अपने भौजी के फोन लगा के कह देना कि हमार तबीयत बहुत ज्यादा खराब, एकदम सीरियस है, तुरंत भाग के आए, हमें देखे। लगा। तुम्हें क्या हुआ है? तुम्हारा पेट झर रहा है, सर दर्द कर रहा है, या फिर तुमको लकवा वकवा मर गए, तुम मरने वाले, हुआ क्या तुमको? तोरे बाबू का भा बा? गांड झरत उनकर कि मुँह से फेचकुर फेंकत हैं? बाबूजी बहुत ज्यादा मिर्गी आई के बाटे, सीरियस होइ गए बाबूजी। सरवा एक नंबर नौटंकीबाज आदमी, जब कौनो काम धंधा रहे तब खाली बोलाए ले आराम से, बिटिया आवा। जब भी बाबूजी के बारे में बोलती हूँ, तुम्हारे तो हरदम खाली जलते ही रहते हैं। तोर बाबूजी वैसे हइये ही हैं, एक नंबर बदमाश आदमी। देखो, मेरे बाबूजी के बारे में उल्टा सीधा मत बोलो, पहले बता दे रही हूँ। एक तो उनका तबीयत खराब है, तुम शुभ शुभ बोला करो, ऊपर से उन्हीं के बारे में गंदा बोल रहे हो। तोरे बाबू के बारे में सीधा बोलबे न करब, खाली उल्टा बोलब। जौन तैं कहते उल्टा सीधा ना, खाली उल्टा बोलित हम, सीधा बोलबे न करब। तब से बियाहे से, जब वो कहेन जौनो तोहे दामाद जी दे देबे, बियाहवा के एक हफ्ता बाद तोहे हम गड़िया निकाल दे देब, ऐसे कह देब, वैसे कह देबे ने, तब से हम जान गए कितना बड़ा नौटंकीबाज आदमी है। एक हफ्ता होते ही मान टांग फैलाए दे, सर कहा है जौनो दामाद जी बहुत तबीयत खराब बा, सारा रुपया जौनो दवाई में झोंक देत है, तब से जौनो आज तक ओकर तबीयत खराब है, गाड़ी देते बा, गाड़ी हम दूसर खरीदबे। अरे यार, मेरे बाबूजी का तबीयत खराब है, तुमको इधर दहेज में क्या बोले थे देने के लिए, वो सब पड़ी है। हाँ, लेके जा रहे हो कि नहीं मुझे बाबूजी के वहाँ पे? अइसन हो, अपने बाबू कह देने, मर गया, मर गया। वैसे भी जौनो जी लेन अपन जिंदगी, लड़की लड़के सबकर बियाह शादी कह देन, उनके जिए कौनो मतलब बा ना है। फोन लगा कह दे, मर गया, जौन हुआ छुट्टी हो जाए, डायरेक्ट तेरही माई पूरी खा दे, कह दे। क्यों मरेंगे मेरे बाबूजी? तुम मर जाओ, मेरे बाबूजी क्यों मरे? भाई मर जाओ, तोर बाप मर जाए, तोर भौजी मर जाए। हरामजादी, भूख के मारा यहाँ मरत है, हम खाना आलू दम बना के दे, चाहे खियावे चाहे, तो पहले बाबू को एक चांप दे, नैहरे ले चला। जवन तमाचा मारा, मुँह लाल होइ जाए भाई। पगलेट का जनी के यहाँ के। कहत कहत हुरियावत हुरियावत आलू दम बना दे, तैयार भाई, तब तक आए देखे समाचार ले जाए के बाबू गांड झरत है, बाबू की तबीयत खराब है, बाबू के जनो मिर्गी आई गई, बाबू चला देखे, बाबू के माई। देखो, अभी तुम मेरा मूड बहुत ज्यादा खराब कर रहे हो। मेरा ज्यादा मूड खराब हो जाएगा तो खाना वाना कुछ नहीं दूंगी मैं बना के। हाँ। ना देबे? नहीं। हैं? नहीं। ना देबे? नहीं। एक बात जान ले, अगर हमार मूड खराब है ना, तो ऊ मार मारब तै के ऊ मार मारब ने, नैहरे के नाम से कांपे चालू कर देबे, थर्राबे एकदम, ये जान ले। तुम्हारा रोज का है, ठीक है? जब भी मैं बाबूजी के बारे में बोलती हूँ कुछ भी, तब भी तुम्हारा मार झगड़ा ये सब चालू हो जाता है। अब मुझे लेके चलो, बाबूजी का पता नहीं क्या हो रहा होगा, मेरे बाबूजी मर जाएंगे, देख भी नहीं पाऊंगी। मर जाए सार, तब सही है बे, कम से कम किचाइन तो दूर होए। मर खत्म करे काम है। अरे लेके जा रहे हो कि नहीं? अब भाई मारा चालू करे, पगलेट का जनी के यहाँ के। अबले बाबू ना बीमार भरे, छान भरे में बाबू बीमार होइ गए। ये भूख लगी हमरे, ओकरे बारे में चिंता ना बाटे। हट, चल, चल बनाओ, आलू दम बनाओ। बाबू बीमार हैं, चला बाबू के देखे, बाबू घोड़ा के सार। महीना में चार दइया बाबू इनकर बीमार ही होत हैं। अब कह के जाई, एक दिन बदे 10 दिन लगाई तब आई ही। एने जाए न देब, न लियाई जाब, न जाए देब। जल्दी से बनाओ, भूख लगी है। दिमाग खराब हो जात एकदम। अब 4 घंटा मेल मेल बनाए। एक बात तुमको बता दूं साफ साफ, तुम ना इंसान नहीं, तुम ना शैतान हो, शैतान। मेरे बाबूजी कितनी बार बीमार पड़ गए, लेकिन तुम एक ऐसे इंसान हो जो एको बार मेरे बाबू को देखने नहीं गए। कल को मेरे बाबूजी मर जाएंगे, गांवपुर वाले हंसेंगे कि उसका दामाद भी नहीं आया देखने के लिए। कभी बीमार पड़ते तो आते भी नहीं थे देखने के लिए। तुम सही में शैतान हो, इंसान हो ही नहीं तुम। ये हमरे सामने मगरमच्छ के आंसू बहाव जिन, समझे? जवन कहे पहले ओके कर। क्या करूं? अरे आलू दम बना, और का करबे? मैं नहीं बनाऊंगी आलू दम वालू दम, मुझे लेके चलो वहां पे। जब तैके एक दइया हम कह दे हम ना जाब, तो तैके का अबे उम्मीद लगी, का तैके ले चलब हम? लेके चलना ही पड़ेगा। ले चलब छोड़, तैके हम जान देबे। देखो, तुम्हारा ये बिहेवियर ना एक दिन तुमको ले डूबेंगे, समझे? तुम ऐसे इंसान हो, किसी दिन मैं तुमको छोड़ के चली जाऊंगी। हाँ, जो, निकल जो, तोर जरूरत ना है, जो। फिर है ना अकेले अकेले तुम। हाँ, सही है, तुम जाओ भी मत। देख रहे हो, मेरे बाबूजी मेरे को लेने के लिए इंसान भी भेज दिए। मैं चली जाऊंगी, तुम तो शैतान हो, इंसान तो हो नहीं, रहो तुम। चला, चला, जल्दी करा, तैयार हो। तैयार ही हूँ भैया, मैं ऐसे ही चलूंगी। पानी पियेंगे? अरे कुछ ना, काम छोड़ के, कक्का कहन बहुत इमरजेंसी बा, जल्दी से लिए के आवा। जब नहीं पीना है पानी तो फिर चलिए मुझे लेके। अब तुम रहो, बोल रही हूँ ना, तुम्हारे ये व्यवहार तुमको लेके ही डूबेंगे। मैं जा रही हूँ, मत जाओ तुम। ए! इनकर बाबू मरई वाला है। हाँ। अब भाई हमें ई ना पता भाई, हमें कहन है कि जल्दी से जा लिए के आवा। नहीं तो पता ना, बिना मतलब का आगी में कूद गया, पहले पता कइ ले चाहत रहा ना। अरे भाई हल्ला भई है, बिराम है, बिराम है, हम कहे भाई इमरजेंसी में जाए लिया आए, देख ले नहीं। ओ भेजे ना, उनकर पतोह भेजेस। हाँ? ओ भेजे ना, उनकर पतोह। अरे भाई उनकर पतोहिया भेजेस। हाँ तो बाबूजी की तबीयत खराब है तो बाबूजी कैसे भेजेंगे? ऐसे सवाल जवाब कर रहे हैं जैसे कि कोई चोरी करने जा रही हूँ मैं। माने पहले से तो जौनो बातचीत कइ ले रहे हैं, गाड़ी वाड़ी बुला ले रहे, खाली हमें जौनो गुमराह करते रहे हैं। मैं नहीं बोली हूँ। नहीं तो का अपने मनई आई है नहीं बिना बुलाए? भाभी भेजी ना, बोल तो रहे, भाभी भेजी, मैं नहीं बुलाई किसी को। चलिए भैया, लेके चलिए। जा भाई जा, जा लिया के। आलू दम बना के खा लेना। खा तो लेबे करब का, तार मुँह देखब का? मैं जा रही हूँ। मुँह देखब तोहर, तार मुँह बनाई के दे हमें। चलिए भैया, चलिए, मैं बैठ जाती हूँ आगे, चलिए। मेहरारू से एकदम तंग आई गए हैं। अब भूख लगी बे। ये पूरा प्लानिंग पहले से करे रही है कि हमें लियाई के यहीं ने, ओस केहू के भेज दे, हम यहाँ से निकल लेबे। ई सरवा मरू जाए तबो ठीक रहा। पता नहीं कितना बीमार होते। दिमाग खराब हो। कहीं ऐसा न हो सच्चे में मर जाए यार, तो बदनामी सच्चे में होए। ई दमदा कभऊ देखे बदे ना आए। सच्चे में इतना ही बीमार है। एक काम करी, चला मान लेते चले गए, चली हमहू देखे आई, देखी जौनो का भवा का नाई भवा, नहीं तो बिहान तक अगर मर मुराई जाई तो फालतू सरवा जौनो ताना सुने को होई। अब तो हमार कपार खाई जाए कि हमार बाबू बीमार होत रहन, देखे बदे ना आई है, ई ऊ जिंदगी भर हमें ताना सुने को होई। एक जने घोड़ा के सार गाड़ी मांग के ले गए, कहा भैया अपने जौन भौजी के दवाई देवाई के आवत है, अब पता न कवन दवाई देवावत है, गाड़ी लेके नाई आन। कैसे चली अब? एक काम करी, चली रोशना गाड़ी मांग ले, चली देखे आई हम फटाक से नहीं। ए, फगुआ में खाला तू अंडे बाबा। फगुआ में खाला तू अंडे बाबा। मारे कांडे बाबा, मारे कांडे बाबा, भीड़ बाड़ा लवंडे बाबा। मारे कांडे बाबा, मारे कांडे बाबा, भीड़ बाड़ा लवंडे। ओ, मारे कांडे बाबा, मारे कांडे बाबा, भीड़ बाड़ा लवंडे बाबा। मारे कांडे बाबा, मारे कांडे बाबा, भीड़ बाड़ा लवंडे बाबा। ए, फगुआ में खाला तू अंडे बाबा। फगुआ में खाला तू अंडे बाबा। ए, फगुआ में खाला तू अंडे बाबा। मारा कांडे बाबा, मारा कांडे बाबा, भीड़ बाड़ा लवंडे बाबा। मारा कांडे बाबा, मारा कांडे बाबा, भीड़ बाड़ा लवंडे बाबा। ए गोरी गोरी गोरिया, हाँ। बाली बा उमरिया, अरे चले लो कमरिया हिलाई के। आँख मारे बबुनी धसाई के। ओ, आँख मारे बबुनी धसाई के, आँख मारे बबुनी धसाई के। तेज से बजाओ, तेज से। ओ, कैसे, कैसे? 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 अरे, कैसे? तीरी हो, सैया हमार मिसतीरी हो। ए, सैया हमार मिसतीरी हो, सैया हमार मिसतीरी हो, डालेला चोली में रंगवा अबीर हो, सैया हमार मिसतीरी हो। खुश रहा बेटी, खुश रहा, खुश रहा। एक काम करे, चला, चला, तू पानी उनी पिया, जरा पानी उनी पिया, जा घरे जा, पानी पिया। ठीक है बाबूजी। यहाँ होली तैयारी चलता। हाँ, जा, जा, पानी पिया, जा। नचबा? अरे यार, तोहरे नाचता ना। तहू नाचा, होली तैयारी चलता। हाँ, नाचा, नाचा। होली तैयारी होता। हाँ, चला नाचा। गाड़ी चल रही है। हाँ, हाँ, हाँ। चला, नाच, चल। रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे, ए रंग बरसे भीगे चुनर वाली, रंग बरसे। पालागी भाभी। हाँ, खुश रहा। आई गयो? हाँ, आ गई। कैसे बाबूजी इतना मजे करे, पूरा ढोल वोल बजा के? अरे बाबू के जनबू ना, जब होली निकचात ना, बाबू के यही हाल रहत है। अच्छा, अच्छा। और नंदोई कुछ कहत नाहीं रहे न? अरे लो, वो क्या कहेंगे? उसको तो मैं डांट वाट के, झगड़ा वगड़ा करके मैं चली आई। वो तो मुझे खाली देखते ही रह गए। वो कर भी क्या सकते हैं? बेचारू के। अच्छा, चला पानी वानी पी ले। बाबूजी लेकिन बड़ा मस्त डांस करे। चली, चली। हाँ, हाँ, अब। लहरे, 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 लहरे। कक्का, तनी और तगड़ा नाचा। अरे का दामाद जी? पालागी। खुश रहा, खुश रहा। बाटा ठीक ठाक? हाँ, ठीक है, ठीक है। तू ठीक बाटे? हम ठीक है, तोरे गाड़ी में लकड़ी उकड़ी ना अटकी बा ना? ना, ना, ना। हमार तबियत चक्कर चक बा, लकड़ी उकड़ी ना अटकी बा। नाचा, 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 चल नाचा। हमरे नाचे ना आवत, बजावे आवत है। बजाई? हाँ, कौनो बात नहीं, तू बजावा, तू बजावा। होली की तैयारी करती ना, बजाओ, बजाओ, बजाओ। बजाओ है, अंदर माजी मारे, बजाओ, बजाओ। चला। हटा, अब। हला दामाजी, बजावा। टांगला, टांगला, टांगला। बजा, बजा माजी। लहकार बजा, लहकार के, लहकार के। ले, ले, नाच, नाच, नाच। सर, उन्हें सही ना गाने ठोकत हैं। का दामाद जी? बहुत नाचे। कहा थी दामाद जी? देख बंद करा, बंद करा, डांस हो गया। कैसन बंद कर दे? बंद करे के समय आइगे। बंद करे समय आइगे? अच्छा, कुछ छोड़ा दामाद जी, बिटिया आगे आगे, तू पाछे पाछे आया है। बिटिया तार आगे आगे चलत ने। कैसन आगे आगे? उ चार जऊ आगे चलत है। अगवे अगवे हमेशा रहबे करत, खाली आगे आगे कूदत है बस। हाँ। तब त कही बिटिया त माने तू बाटा एकदम चकाचक। एकदम चकाचक है। कौनो समस्या ना है तो है। नहीं दामाद जी, कौनो समस्या में ना हो गई, कौनो समस्या ना हो। गाड़ो ना झेलत ना, बीमार उमार तो नहीं है ना? गजब बतिया दामाद जी, आज तक हम कमो, हमार पेटा ना झरब, हम बीमारे ना भे कमो, जाने? एक दाईं बीमार भे रहे छोट रहे तब, वो हमार माई की गाड़ी में पका पक सुई लगवा देखे, ओकरे बाद चंगा, तब से बीमार ना भए हमरे। निमोनिया, हमरा निमोनिया, जाने? तब से बीमारे ना भए हम, एको दाईं। माने बीमार ना है? ना, बीमार उमार ना है। होली तैयारी करत रहे हम, जाने? ताकि पतोहियन के होली ले जा, लगे दरे दरे लगाई रंग मने, यही ना तैयारी करत रहे हम। तब बिटियो को बुलावा अपने। ए बोनू, जा बुला लेवा, जा, जा। लेकिन दामाद जी, तहूँ नाच उच लेता सही रहा होता। हाँ। हम आज नचबो करब और नचैबो करब, टेंशन जिन ले। कैसे दामाद जी, कुछ उबड़ खाबड़ बोलता कुछ। का बा दामाद जी? कमर कर धनिया, कमर कर धनिया। बुढ़ऊ के गड़िया में कमर करधनिया। दामाद के गड़िया में कमर करधनिया। तुम यहाँ पे क्या कर रहे हो? का हो? हाँ? क्या? तो कहत ही? हाँ, हाँ। माने बाबू तोहार सीरियस रहे न, मरई वाला रहे न, तो पहुँच नाहीं पाए, हमरे पहुँचे के पहिले मरि गए ने। तो नहीं ले चला परवा अरवा कइ जाए, ले चली बहाए वहाए जाए, फूँक तापि जाए, गाड़ गूड़ जाए, ले चला नहीं, हमें गन्हाए चालू कइ दे। क्या बात कर रहे हैं आप? ये कैसी बातें कर रहे हैं? नहीं, सही कहत ही भाई, आवे में लेट होइ गए, मरि गए ना, नहीं मरे के 4 घंटा होइ गए, वहाँ गन्हाए चालू कइ देहीं। गजब बतिया दामाद जी, दामाद राजू प्राची था तू हो, हाँ? ये तो अबे जियत हैं। मर चुका है नहीं। ये हमरे गाँव का लवंडा है, कुल होली तैयारी करते, होली तैयारी करावत रहे, हम करत रहे। माने इनकर ये आत्मा तो मर चुका है ना, भाई आत्मा होगा ना लागे। तैयारी करा, तैयारी नहीं, जो फूके तापे तैयारी। मरि गया बुढ़वा बुढ़ैया में, बुढ़ैया में, बड़ी मजा आए तेरहिया में। मरि गया बुढ़वा बुढ़ैया में। पागल ओगल ना हो गया का? अब बताओ, पागल ज्यादा घाम लगे का? बतावत। पगला चुका है ये एकदम, एकदम पागल हो चुका है। दिमाग गरम होते फ्रिज वाला पानी पिया, ठंडा हो जाए बहाए। ए, ले जा दामाद जी पानी, पानी पी, पानी पिया दामाद जी के। पानी दामाद ने, उठा पहले। दामाद जी पानी न पी। का पीबा? रसना पीबा? ई बतावा, का चाहत है? हम का चाहत है? हैं? नहीं, का चाहत है, जौन घरा हमार बर्बाद होइ जाए, हम बर्बाद होइ जाई? बर्बाद? तो भाई, जब बर्बाद ये चाहत है, तो बियहवा केथा बदे कइ दिहे? मतलब, दामाद जी, मैटर समझ ना पावत। अरे, मतलब, मैटर समझ में ना आवत यार, अब महीना में चार दइया उठ उठ आवत दिन, कहते हैं, "बाबू की तबीयत खराब है, बाबू की तबीयत खराब है," और बाबू कहते हैं, "हम कभो बीमार ही नहीं भे, बचपन बीमार है, माई, माई पका पक सुई लगवाई दे रहे, ठीक होइ गए रहे।" ऐसे ना दामाद जी ने, तो एक दिन सौदे बोल दिया, हम कहूँ बीमारे ना भए हम। एक दाँय जब छोड़ के, अरे निमोनिया करे, निमोनिया, तो फिर बतावत हम, वो हमारे मारे जाके डॉक्टर सुई लगवा दे, टकचक हो जाए, आज तक बीमारे ना भए। और रही बुलाए वाली बात, के बुलाए रहा? आय? अपने माई कसम खा, तू बीमार ना होते। अपने माई कसम बीमार होबे ना करी हम। खटे वाला इंसान दिन भर। अजी हमसे बच के कहाँ जाइएगा, जहाँ जाइएगा, हमें पाइएगा। अजी मैटर ना समझ में आता हमसे बच के। का रे? हमें भूत प्रेत साया लागत है। हैं? क्या? के? अब तै के मारी कि छोड़ी कि तलाक देई? का करी बोल? ए जी। है नंदोई। तू तो बोलो जिन, बोलो जिन तू। भगवान जाने अगर तू बोल देबू, चापब चुचुक जियाबू अब है। कैसन तलाक दो बात कर दामाद जी? बोल, कैसन तलाक? नहीं पूछे, पूछ ले नहीं से। अरे। पूछे। कहाँ बिटिया कैसन तलाक दे वाली बात करते हैं, बोल। बाबूजी, वो क्या है ना, भाभी मुझसे फ़ोन की थी, उनको अपने मम्मी के पास जाना था, उनको तबीयत ख़राब है इसके लिए, तो वही मैं इनको झूठ बोल के आई कि आपका तबीयत ख़राब है। कहो, ई बतावा तू। और सुन ला, और सुन ला पहले। तोहार ज्वालामुखी जो ना और भड़काई दे, एकरे बाद तब उनके ऊपर बरसा। अब यही जान ले ना, हमेशा जौन हो महीना में दूसरे तीसरे जौन हो ये नैहरे जाए बदे उठी रहत, तैयार रहत, कहीं बाबू की तबीयत खराब बा, बाबू की तबीयत खराब बा। अब एक ही फार्मूला इनके पास बा, झगड़ा करी बोला के निकल लेही, झगड़ा करी बोला के निकल लेही। हमेशा जौन हो खाली बाबू की तबीयत खराब बा, बाबू की तबीयत खराब कह के एकरे बाद निकल लेथिन और बोलावत ही नहीं। अब जौन हो समझा। का रे हरामजादी, बोल, बोल रे, हे, ई कुल करा सकतई? आय? अरे जब तैके नैहरे जाए के बोलाइ लेबू अपने भैया के, आवा लियाइ जा, चल तू नैहरे। आय? अरे का करे लगी हमरे बिटिया के तू घर उजारे बिजा हो? काहे के लगी हऊ? तबीयत का नहीं सही रहा बाबू। तोहरे मम्मी के तबीयत ना ठीक बा, हमरे लगे बोला दू, हम तबीयत ठीक कह दे तोन करा। तोर मम्मी कहो। हम तो तोहिन खातिर बोला रहे, अगर हम चली जाओ। अगर हम चली जा, चली जा। हमार तबीयत कहाँ खराब हो रे? अगर मतलब अगर हम चली जाब तार हाल तो तोके देखी। हमार तबीयत कहाँ खराब बा, जने के बोला है बोल? हम ही नहीं कह रहे दीदी कोई के। नहीं कह रहे, मार बेटी ऐसे भाग के चली आए। हमरे बाबू की तबीयत खराब, हम जाब नैहरे, नैहरे जाब। बिटिया भाग के अइबो करत है। ये तहार पतो कह दे, तहार बिटिया जौन हो ना, एक नंबर नखरची बा, बात बनावे में बहुत आगे बा। पूरा चाल पट्टी पढ़ाए कहे, हमरे बाबू की तबीयत खराब बा, हमरे बाबू की तबीयत खराब बा, तहार बिटिया। हम तोहे देख ले, देख ले वैसे कह के। बाबू तू का का? ऐसा ना हो, अब नहीं रखा जाना, हम तो निकलत है। हाँ, चला दामाद जी। एक मुक्का मारा, भाई पसरी जाबू। अरे सुनो दमाजी। बाबू तबीयत खराब, कर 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 तो कहीं की आऊ है। हे दमाजी। मेरे बाबूजी मर जाएंगे, देखना, ये हो, वो हो, शैतान हो। अब बाबूजी यहाँ जो ना, टन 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 टन। हे दमाजी, ऐसा ना देखा। मेरी गलती है। अब जवान हम बात भर, अब देखा, हम ओके बिगड़े है ना, हम आज जब तबीयत खराब ना बा, हम चकाचक है, ऐसा हमार बिटिया ही जब आएगा तो आएगा, तो हम आए एक आध दो दिन रह, एक तब जाए घरे। नहीं बाबूजी, मैं एको दिन नहीं रहूंगी, गलती मेरी ही है। एक घंटा आज एक रात भर रहे, एकरे बाद बढ़िया बढ़िया खम्मा खम्मा वाला दारू मंगाई, बढ़िया से बियर, और आज मुर्गा बनावे के खावा जाए, जाना हम। नहीं बाबूजी, मैं ये सब छुड़वा दी हूँ, आप कैसे बातें कर रहे हैं? मैं नहीं पीने दूंगी ये सब। अरे पतोहिया, दमाजी आए। ऐसा ना हो, इन्हें समझाई ले। इहरा रे, इहरा, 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 इन्हें समझावा। इन्हें समझावा, दोबारा अगर जो ना बुलाई दे, दोबारा इन्हें भगवान जाने हमसे हमार पतोह है कि कुलेछिन रे, बोल, पतोह है हमार तई। हे बाबू, तोहिन खातिर हम दीदी के बोलाए। हम खातिर तू नहीं बुलावे, एकरे बाद तू आज हमार रास्ता हाजिर हो जाए। साफ हो जाए, हम फुर्र दे निकल ले भाई। हाँ? दुई एक दिन खातिर कहे। दुई एक दिना खातिर तुम्हारे बिटिया पूरी जिंदगी बर्बाद करके आत रही है। हैं, बहाना बनाई। हाँ? ना, ना, ना। अब तोहार बाबू मर जाई ना, तब ना होई पैबू। ऐसे मत बोले, आज के बाद मैं कभी नहीं आऊंगी। हाँ, वही बात होए कि घरियार पकड़े, घरियार पकड़े, जो ना सब दौड़ जाए, कई बार वैसे मजाक करत रहे, देखे जवान हो गए, तो सुबह आवत है कि नहीं? अब ऐसे हो, तोहार बाबू सच्चे मर जाए, तू काबू तब हम ना मानब। मनबे करब ना, तो यही दिन। ऐसे ना दमाजी, ऐसे ना, तुम्हार हीरो है दमाजी, हीरो, हीरो। ऐसन हीरो दमाजी, ऐसन दमाद हम कतौ पइबे ना करब। हमार बिटिया मान ला भुला के चलिए, चलिए। ई बोलाए पे, जौन दिन हम ना बोले भैया, हम ना बोला दमाजी, एको दिन बोलेबे ना के बिटिया के। ए जी, आज के बाद नहीं आऊंगी। और भाभी, आप कितना भी बुलाएं, आज के बाद मैं आऊंगी नहीं आपकी बात पे। अरे अब हाँ बिटिया। हाँ, हाँ। ते हमें अब चला तब ऐसा ना भाई, हम आई गए बिन करे नाते, चला जौनो बनवावा बढ़िया बढ़िया, करे बाद जौनो बाबू जवन हाँ, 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 दियावा, ओके। हाँ, हाँ। अब हाँ, जाती बाजार। हाँ, जवन का लियावा। या, या। भेजा था पाट। कैसे अनमोल है पति का रिश्ता, अब मैं किसी की वजह से इनसे लड़ाई करूंगी नहीं। ऐसा ना जाने, ऐसा ना हो गए। हमार दमादी है। जा, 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 बनवावा, चला हो, चला। चला, पूरा 1.5 किलो, हाँ, खसी के मूड़ा ले ली है। और दूध बियर, बड़का बड़ा खम्बा, इतना बड़ा बड़ा। उतना बड़ा आइबे ना करे, जितना बड़ा बताओ। जोड़ ले, फिर लगाई, बड़ा हो जाए, जो, चला, हाँ। चला, चला, हम तो ही नचावत है, चला, तो ही मजा आ जाए, चला। चल, ए, चला, वरना से चला, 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 बजाओ, चला, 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 तो ही नचाई दे, मजा आवा जाओ, ससुरारी में आए। तनी का दिन तहु ना जा, ससुरारी में आए। अरे होली खेले रघुबीरा अवध में, होली खेले रघुबीरा। तू काहे रे? तू काहे हो? तू काहे ने नाचा? जल्दी आओ। का बा दमाजी? सही से ना बजत का? ई रोसना ढोल सारे, रोसना की। अरे दमाजी, हमार का जोड़ी एक नंबर लागत ना, ससुर दमाद लागत है। अगर चलबा तोहरी माई के भांगर के तुरंत बताए थे। ए दमाजी, बजावा ये है। हाँ, ऐसे ना दमाजी हमार भुखाई गए हैं। एक काम कर, तू से घरे चला, बिहान ऐसे बिहान, बिहान हो जा। बिहान होए ना पक्का? हाँ, हमारे ले हाँ, बिहान हो, तू से जा, जा। शीशिया मंगाए ले है। हाँ, हाँ, जा, जा, हाँ। बिहान आ जा, बिहान। ठीक है। हाँ।